का कही, हमरे भौजी केरे हियाँ आज है बरही, नैहरे हमरे। अब हमरे कुछ समझे में नाहीं आवत है, पानी अतरा तेज बरसत है हमरे हियाँ, रातिन से पानी नाहीं निकसत है। अब हम कवन मेर जाई, कवन मेर का करी, हमरे कुछ समझे में नाहीं आवत है। और हमरे मर्दे के जाए के नाहीं है हुआँ तक के, काहे से वही जवन जवन गुल खिलावत है हमरे नैहरे जाए के हियाँ, कि उनका तो अब का कही, भौजी उजी हमार कहथिन का लइबे न किहो बहिनी, तू अकेल आयो। ये बड़ा समस्या होइ जात है। अब अपन दोनों जने साथे चले जाए तो उ सबसे नीक रहा, गठरी मुठरी वह अपने मुड़ लदती और पीछे पीछे अपन चल दीत। लेकिन अब भौजी हमार कहती कि बहिनी तू आवे क होई आयो, नाहीं तुहू ना आयो, तवन नीक, लेकिन पहुनक ना लइके आयो, नंदोई के ना लइके आयो। और जाता तो हुआँ बड़ा वो करत हन नौटंकी, यही से कहनी कि उनका ना लइके आयो। हम का करी, हम कवन मेर जाई, कुछ हमरे समझे में ना आवत है। गठरी मुठरी बड़वा रखे है, रहाए क है 15 दिन कम से कम, तो अब गठरी मुठरी बड़वा रहे, कपड़ा लत्ता सब बहुत लाद लिहन है, का करी, कुछ समझे में ना आवत है। और ये पर ना एक्का हमरे न गनवा उनवा ना याद है कि जाब तब हुआँ कहिहैं कि बरहवा है, नाचो जरूर। और हम नाचे के तई सोच ली, तका सीख ली, तब हम जाई, नहीं तो वही हमार हँसी होइ जाई। भौजियो हमार वैसे ही, जब चार आदमी इकट्ठा देखिहैं ना, तब उनके बड़ा सेखी खोरी आई। वह का कहिहैं, जनिहैं कि बहिनी नाई जानती, तब वो का कहिहैं, "बहिनी नाचो, तोहरे भतीज भा है, बहिनी नाचो, बहिनी गाओ, तोहरे भतीज भा है।" उनहो बड़ा सेखी उनके आवे लागत है भौजी, हमरा झूठ काहे कही हम? हम कहा छिपाई तो नाई, उनहो बड़ी सेखीदारी। ई ना कहे हमार नंदियो नाई जानती तो रह दी ना कही। हाँ, तो अब से हमहू होशियारी करब, अब से हम सीखि के जाब नाच गाना सब, कि वह ना कहे तो लेख हम उठ के दे गमागम नाचब, दे गमागम नाचब, कहे चाहे ना कहे। हाँ, आज हम सीख के तब रहब, आज हम खूब बढ़िया से सीख लेब, और खूब तय करिहा और यहाँ तय ढील कली डोलाए कहिया, काल हमें खूब नाचे के। पहुँचते जस हम टेम्पो से उतरब, नचही लागब। उनहु निहाल होइ जाए, भौजी हमार के हमेशा कहत रहन तब नाचत रही, अब से हम नचही लागब जो तय। कोई रोकिहैं तब ना रोकब हम। यह जान ले। आज हम सोचे थे, आज हम सीख के तब रहब नाचे के गाना एक ठो और नाचे के। तो अमार के चटनिया हो, अमार के चटनिया, तानी बालम चुम्मा लै लो टार के नथुनिया, तानी बालम चुम्मा लै लो टार के नथुनिया। और सोने के थारी मा जौना परोस्यूं, और जौना ना जियमै हो अमार के चटनिया, तानी बालम चुम्मा लै लो टार के नथुनिया। यार, बैठिन बस, एक ठो झमकौआ साड़ी पहली बस चल देई। कहाँ मलकिन? ई कहाँ तैयार बन जाती बिया? कहाँ जाइत है? कहूँ तैयारी तो बना है लागत है हमें। नैहरवा नाहीं जाइत है आज? नैहरवा का है? तो तुका जब पता ही नहीं है तब का ना, अब जब हमें आई बुलाई है ना, हमें कहीं नहीं एको जबान। तब हम का करिए, हर आओ समनवा आओ। हाँ, सामनवा आई था। बोलो। बैठो। ये बताई दो कि जब हमसे वह कहिन कि हमसे वह भौजी हमार कहिन कि बहिनी हो, तुहका जब आवे हो तो तू आओ, और नहीं तुहू ना आओ। हाँ। लेकिन नंदोए के ना लायो। ई काहे हमका हमरा किहन है? अब तू जौन गलतिया किहो है तो अब का कही, का अब्बा हम कोई के सामने कह देबा, टोला मोहल्ला सुन लेई तो फूके मारी तोरे ऊपर, यही सब कहा नहीं चाहिए। हम कुछ नहीं किहन मन है। जाने हो? तो तोरा भौजी साथे कुछ किहन है हम? भौजी के साथे तू कुछ नहीं कियो है। हाँ। और बहुत कुछ कियो है। उनका तू सीधा इज्जत ले ली हो। कौन इज्जत ले लिया है? तब की जब बियाहवा रहा, हाँ। छोटके भाईवा के हमरे, तब तू का किया होती है, मैं तुम बताओ। हम रहते हम का कहना, कुछ नहीं कहना है। ना याद है? हाँ। अबे कह दिया भाई। अब यही से टोला मोहल्ला में नाहीं कहना, ऐसे कहीं नहीं, मेहरारू थरिया भर खाए, खा लेती, हजम हो जात है, लेकिन उतना बतिया नाहीं हजम होत है। तो हमार मना तो बहुत कहत रहा कि टोला मोहल्ला में जाई बतवा आई, लेकिन हम कहन हमरे मर्दे अरे के का कहना ऐसा तुम तू चिल्लाते हो कि तुम लोग कहो है कि हो है? कौन हम उनके तोरे भौजी के तब का सुनो, कह है? जब तब की हमरे भैवा के बियाहवा रहा, हाँ। छोटका के, हाँ। तो बरिया बना रहा, नहीं बना रहा? बना रहा। बरिया तो बनता है ब्याह में। हाँ। तो उनके भाई तई दियर में आवे के रहा। बड़की भौजी के और भाई तई दियर में आवे के रहा। तो वही कहिन, चार ठो कहूँ बरिया दहियो में भी हमारा है। हाँ। तब ओका हँड़िया मा से निकाल के खतम होइगा रहा बरी, बेचारा ही बचा रहा। तब वह बेचारा हँड़िया पोंछ के यहाँ, अउ कटोरी में यहाँ वका गई, अउ कहूँ ओकरे तरा मोंद आई रहा, डेहरिया के तरा, पैबक तरा, ऐसे कहूँ खोस के आई रहा। हाँ। बेचारो चुप है। हाँ। अब भाई के मोह के हमार भाई आई तो खाई। अरे ओ दहिजरे क पुतऊ, तो कहाँ मुसवन का सूंघत सूंघत हुआँ पहुँच गयो? अरे तो बढ़िया हो, खाए पिए वाला चीज हो, खाई लिहे। तो तोका सोचे के चाही कि काहे की लुकवा पाए। लुकवा धरे तो का भवा? खाई तो कुछ होइगा तोरा भौजी खाए? अब वह तोरा भौजी बरिया ना होए वो। अब जब बरिया होए। तब तू गयो वहका के जाने कौनी जून, हमहू नाई जान पाए, तो हमहू से नाई बताओ दहिजरे पुतऊ, तो वह चोरी की हो। अरे चोरी का किया ना, बैठा रहा खटिया पर रहा हमार। और महकत रहा नखुना में आवत रहा महर महर, तो हम लाओ खाई ली। आस तोहरे पेट में आगी लागी गवा रहा, आगी लाग रहा कि तू ओकरे पैरक तरस घुसरी के ले आयो। अब वहका जब तू खाई लिहा चुप्पे कहूँ रात के यहाँ। अब जब उनके भयवा आवा, तब वह कहिन, कहिनो भैया बैठो, पानी पियो। तब वो कहिस कि हाँ, वह दोरा पर रसगुल्ला धरा है बहिनी, जाइत है पिए लीत है। रसगुल्ला सब धरा रहा, मेहमान लोग जौन आते रहे, पियत खात रहे। तब वह कहिन कि तवन अब सुना करो, उनके कतरा इज्जतिया करो, तवन तू सुना करो। इज्जतिया। तब सुनो, तब कहिन कि तवन भैया हो, तो रसगुल्ला ना खाओ, तो सुबह खाते हैं, खाए दो। तो का कत्ती हम बरिया धरे हैं, दहियों भी हवा। और तू ही कत्ती धरे ना, सुबह खाए भाई लिहा आए थे। अब जब बेचारा वह गए पैक तेरा झांकिन, तो हम वही झांकत ही निहुरी, झांकत ही निहुरी कि कहाँ चला गा, कहाँ चला गा। अब बेचारो परेशान ही, तो वही हमसे पूछे कहीं बहनी हो, तो हम कहा का हो भौजी? तो कहीं एकरा तरह हम बरिया चार ठो धई गन। तो हमहू नाई, तू हमरो चोरी किहो रहा, हमहू से बताओ रहा कि खाए लिहन। तो हमके कहूँ छोटकई बहनिया देखिस रहा। फुलगेंदवा। कहूँ छोटकी बहनिया हमके देख लीस रहा। तब वो कहिस कि तवन वो दीदा, कहिन का हे रखियो? कहिन एकरा तरह बरिया बहनी धरन ना। तब कहिन कि तवन तोहर नंदोई खाए गए। अब तू उसे कहते बैठ रहा हमरा, हम तो बिल्कुल कटि गन, कटि गन, हमरे नाई होश वास रहेगा, मारे शर्म या करे। बा, कट गया, कट गया, कट कि तू हमारी इज्जत गंवाए दिहो कि हमार सखी सहेली जितना रही सब कहिन कि वो बहिनी, भाई हमारा बरिया चोराए खाए। अब वो आखिर बरिया कबो ना देखे ना, तोसे कही था हमें सब अतरा हमार हंसी किन कि बहिनी तोहार मर्द कबो आखिर बरिया नहीं देखिन ना, आए यहाँ बरिया चोराए खाए लेकिन जाओ। तो हमार भौजी का इज्जत चला गा वही मैया। और वह कहिन कि हे बहिनी, तू का आवे कोई तो आयो, नहीं तुहू ना आयो, और नंदोई ना लायो। तब जो तुहका चोराए बरिया खाए खोए, तब तू भैया हमरे साथे ना जाओ, तुहसे हाथ जोड़ के महाराज, नीक नीक रहे को तो चलो। तोहार संती माफी हम मांग लेब कि अच्छा भौजी माफ कर दो, अब ना ये चोराए खाइए बरिया। अच्छा चलो, तोरा भौजी के बरिया खाए लो, फिर चलो। जानियो?